यह देखो, बताओ, दुपहरिया बीत गए, 3 बजत है, अबहीं तक इनके पल्ला नहीं खुला है। वही हाड़ गोड़ फले खोखा खोखा किहे हुई है। अरे निकसिहउ, कुछ देखिहउ आए के, कॉलोनी फार्म भरा जात है, इनका अबहीं तक देखात नहीं है। रुक, रुक, रुक। का बा बे? का कर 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 लगाए हो? अरे कर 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 नहीं लगाए हन, इके वजह से कही थे कि कॉलोनी फार्म भरा जात है, आवा है गाँव मा, चलो भरवा दियो, नहीं तो फिर बाद मा कहियो कॉलोनी नहीं आई हमार। तो कॉलोनी फार्म भरा जात तो हम चली भरवावे, तुमका न भरवावे के चाही? अरे नहीं यार, बात समझो, अंगूठा तुम्हार लागी, दस्तखत तुम्हार लागी। हाँ, तो ई तरीके बताओ, का खौखियात, जहाँ रहत जहाँ जाहिर किहे रहो। चलो। चलो। अरे एकदम पढ़े लिखे नहीं है का, एकदम गंवारे है का? तो काहे हमार करेजा खाए है, तुमका बतावे ना चाहिए कुछ? अरे जाओ, आधार कार्ड, पासबुक के फोटो कॉपी ले आओ। हाँ तो सही से बता दी, हरदम हमका हवा ना करो, ठीक? जा लेके आओ। ई मेहरुआ या पैसा के नहीं काम करके राजी है, जैसे बताओ कुछ तैसे काँव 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 करे शुरू करी। अबे भैया भौजी जात है फार्म भरावे। हाँ। और इनके फार्म से पहले हमका फार्म भरावे का है, इनके का कॉलोनी कटा दिए पक्का है। अबे बियाह तो नहीं भवा है। आइडिया। कौन आइडिया? हाँ, हाँ, चलो। अच्छा कि नहीं? अरे यार, कुछ ज्यादा कह दीन, ये ना कहीं नहीं पता लाग, मार दे तो इज्जतिया समझ ली माटी मिल जाई। अरे आई हो। लेव। और जैसे हियाँ चिल्लाने हुए, वैसे हुआँ न चिल्लाओ, नहीं उतार के चप्पल, चार चप्पल मार तुमरे मुँह पर। चलो। बैगन। ए यार, तुम तो यार, हमका लागे कोनो कॉलोनी भरावे नहीं है। जल्दी, जल्दी चलो। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे साहब, सुना कॉलोनी फार्म भरा जात है। तो का यहाँ बकचोदी करे बैठे हैं का? नहीं साहब, हमरो एक फार्म भर दियो। हाँ, लाओ, आधार कार्ड लाओ। आधार कार्ड? हाँ। लेकिन साहब, हमरे आधार कार्डवा है और ये चली गई ना नैहरे अपने, तो हुएँ हेरवा आए अपन आधार कार्ड। अरे घुड़मा कस मुँह बनावे चले आए हो का? अरे साहब, ऐसा नहीं। अरे नंबरवा से ना काम चली साहब। चलो ठीक है, अच्छा रुक जाओ, रुको। का नाम है तुम्हारा? साहब, अंधेरा। पैदा भेरा त अंधेरे कइ दिया है का? का करी साहब, नमो वैसे है। ठीक, ठीक। हाँ, नंबरवा बताओ फिर। 7275। हाँ, हाँ, और? 7889। हाँ। 95। ना, ये गलत है। नहीं है साहब। हट! चूतिया बनाओ बैठे हो का? नहीं साहब, फिर से दूसरा नंबर। चल, आधार नंबर दूसरा बताओ। 9935। हाँ। 263434। कौन नंबर हुआ थे रे, हैं? ई हम कैसे लिखी? इमा, ई कंप्यूटर है, कंप्यूटर। इमा हग्गिस मोती सौतीस लिखा दे। अरे साहब, दूसरा नंबर लिखो। हाँ, दूसरा नंबर लिखो। और 63। हाँ। 71। हाँ, हाँ। 95। हाँ। 36। हाँ। 32। हाँ। का नाम है? रोशनी। ये तुम अंधेरे में पैदा भे हो, उनके नाम रोशनी है, उ रोशनी में पैदा भई। इके मतलब हम कला जब दू जने के मिलन भवा, तब भे सुजियाला भवा है। का बताई ना, तुम्हारा अगर असली के मेहरुआ होत, तुम्हारा गोड़ हाथ हम तोड़ आए। का बताई कि डुप्लीकेट आए। मुँह बेलना से मरते। का कहो? कुछ नहीं साहब। हाँ, चलो बप्पा का नाम बताओ अपने। वो साहब, रामपत। रामपत। अपने अम्मा का नाम बताओ। अरे साहब, चंपा कली। हाँ, उनके बप्पा का नाम बताओ। तोहरे बप्पा का नाम है? ढकेलू राम। ढकेलू। ढकेलू। और उनके अम्मा का नाम है? तोहरे अम्मा का नाम? मायावती। अच्छा, लाओ, फिंगर धरो। हाँ साहब, हम? हाँ, हाँ, धरो। रुको साहब। कहाँ रखी साहब? या, ये पे धरो। हाँ। हाँ, ठीक, ठीक। चलो, हटो। आओ, इधर से घूम के आओ। चलो तुम। हाँ। हाँ यार, फिर से धरो, दोबारा धरो। नहीं यार, ब्रजेश कुमार बार बार दिखा रहा है। फिर से धरो। का यार, चूतिया बनावे चले आए हुए हैं? मैं तो दुर्गेश कुमार दिखा रहा है बार बार। ये लड़ुअन के फार्म भरा जाते हैं, हैं? भाग। क्या फालतू में, क्या दिमाग खराब है। चलिए यार। बंद करो, अब ना करो, हट। चलिए। अरे, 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 साहब, कहाँ जात हो? अरे यार, दुइ ठो बकचोद लड़के आए गए रहे, परेशान कर दीन यार, अब चल रहे हैं वही घर का जाई थे। अरे यार साहब, हमरे गाँव की यही रीत रिवाज है कि अगर कोई नीक काम करे आई तो ओका जो है बेकार करे के चक्कर में पड़त है। साहब, हमार भर दियो तो जाओ। अच्छा, लो, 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 तुम्हारा भर दे। लियो साहब। आधार कार्ड लो। लियो। रुक जाओ, कंप्यूटर चालू हो जाए। हाँ, लो। लियो साहब। लो, दूसर का लो। लियो। आओ, इधर आओ, फिंगर धरो। आओ, फिंगर धरो। हाँ, ठीक, साइड में। आओ, फिंगर धरो। ना, नहीं आवा। नहीं लाग साहब? हाँ। अब खुला साहब? नहीं आवा, बार में करो, बार में। ना, नहीं लाग। चलो, वहाँ कैमरा से फोटो खींचो, फोटो खींचो। अरे यार साहब, ऐसा करो कि आ जाए। अरे का घुड़मुहा जैसे शकल बनाए है, सही से मुँह बनाए ले। अरे यार साहब, सही तो किहा है। सही से, सही से। मुँह सही बनाओ। ठीक है, जाओ। निकलो। ठीक है साहब। हाँ, जाओ, जाओ। अरे साहब, ऐसा किहो कि कॉलोनिया हमार आ जाए। हाँ, हाँ, ये बताओ, तुम्हरे गाँव में और कोई कॉलोनी वोलोनी बची कि नहीं? अरे साहब, संझा हुआ तो अगर भरे होते तो को अइते ना। चलो ठीक, जाओ। ठीक है साहब। ठीक। आवे आई साहब कॉलोनिया। ठीक, ठीक, ठीक। तो चलिए यार। यार, गाँव तो आए गवा का है, मगर यार, बिना नाम पूछे काम ना चले, कुछ पूछे के परे। हाँ, पूछ लीजिए कोनो, यही लोग को पूछ ले भैया। भैया, आलोक कुमार के घर बतावे के भैया यार। अरे, कमवा कहाँ है? अरे यार, कॉलोनी आई है उनके। अरे साहब, उनके तो घरा बना है। घरा बना है? हाँ। चलो फिर हमका दिखाओ। चलो दिखाई। चलो। यही आए घरा साहब। यहाँ घर है? हाँ। हम तो कहा रहे पक्का बना है। अरे बना नहीं है साहब। कहाँ बना है? अरे यार देखो। अरे यार नौकरी खाए जाए, नौकरी का सवाल है। मार। जाओ देखो यार तुम, घुराओ। अरे को आ यार, को आ भैया, इतनी तुम्हारे बर्थडे दे खड़बड़ाए हो। अरे कॉलोनी फार्म भराए रहा है। अरे साहब तुम, अरे तो आराम से घुरा ले तू। अरे हम कहा खटखटाई, पता नहीं कैसे बैठे पहुड़े हो, ऐसे खोल दे का? अरे बैठे पहुड़े की बात नहीं है, गिरहा घर में बैठे पहुड़े को बैठी पहुड़ी। अरे एक बात करे के तरीका नहीं यहाँ पर। चलो यार, थोड़ा रहने दो। अरे नहीं साहब, जो है बताओ अब का करे के है? फोटो खींचना है। अरे तो फोटो खिंचावे के तो आओ हियाँ जल्दी, फोटो खिंचवावे के है, कॉलोनी वाले आए हैं। खींचो साहब फिर। दरवाजा बंद करो पहले। अच्छा, दरवाजा बंद करी। बल बल निकाल लो साहब, पोंछ पोंछ लो कैमरा वैमरा। नहीं तो आवे वाले तो जानते हैं कुछ। हमारे कपड़ा बोले रुमाल नहीं लेके आए हुए। रुमलिया आज कमरा भूल गए। खींचो साहब। खींचो, खींचो। करो, कैमरा लगाओ। अरे यार साहब, छोड़ो यार, जैसे इनका देखो, जैसे हम बहुत फिल्म के यहाँ शूटिंग करे आए हैं, हम लोग भिखारी उखारी हैं। चलो यहाँ खड़ो। अरे नहीं साहब, सही, सही, सही खींचो। हाँ। सही से खड़े हो। हाँ, सही से खड़े हैं साहब। हाँ। ये बंदर की शकल है, ऐसे आवत है। चलो साहब, ठीक है साहब। हाँ, होएगा। चलो साहब। साहब, पास कर दियो कॉलोनिया। 2000 रुपया लगी है। अरे साहब। अरे साहब, तुम ना बात करो, नहीं तुम्हारी नौकरिया चली जाए, चाप जाए। अरे हम अब बतिया करी तो तुम जाओ। चलो, चलो। लिए जाओ साहब, लियो। 2000 में काम ना होए, 50,000 रुपया लागे। कहो तो करवाई, कहो तो नाही। 50,000? हाँ, 50,000। ढाई वाली आई, 2.5 लाख वाली। अरे तो साहब, 2 लाख बचाऊ मैं। बस, आ दियो, हटाओ। ए साहब, 10,000 रुपया उमा से ले लिहो, 40 हमका दे दिहो, दुई 40, वही में से लेकिन देबे। नहीं, 50,000 लेबे। नहीं साहब, दुई। जाओ, हटाओ। अब देखत हो, इनके सहिते तो बेधान है। आओ इनका दइन दे 20,000। ई लेंगे ससुर, बहुत ज्यादा। आओ, ये कॉलोनी के पैसा। ए, साहब, साहब, ओके कॉलोनी काटो सारे के। कॉलोनी ना आवे चाहिए ओके, पैसा ना आवे चाहिए। काहे, काहे का? हैं? काहे का? अरे साहब, वो पिटवा दियो तुम। काहे का? अरे पैसा मांगत रहे, हम कहा 50,000 मिल जाए। 2000 तो जेब में हमरे रख दिए रहा है, तब बहुत से पैसा तुम मांगे लागियो। अरे साहब, पहले वो बता दियो तो दिया तुरवा दियो, भूसा करवा दियो, ओके कॉलोनी काटो, आवे ना चाहिए। ओके कॉलोनी आए, 2000 पहले न दे चुका ना, ओके कॉलोनी आए। चलो। हमरे साथे गद्दारी।